दुधौला भैंसियो, तो इहे करे बैठी हो सुबियरे से लइके। दुई दिन का ही रस्ता बाटे, हमार बेटवा वतनी दूर से आवत बाय, भूखा पियासा। बतावा, रेलगाड़ी में कुछ खाए पिए के मिलत है? दुई दिन से नहाए नाय बाय बेचारा। और तू मोटका हियाँ गौनई गावे बैठी यहाँ, ई नाही कि लाओ जौन है खाना पीना बनाई, और बे पहुँचाइन वाला हुए, यक्को बार हाल खबर न लेवइ है कि हाँ कहाँ पहुँचा है, हियाँ गौनई गावत यहाँ है। नाही बूढ़ा, तोहरे कुल हुए वै। जा तुहिन हाल खबर लइ लिया, लिया तुहिन बनाई लिया, खवाई दियो, हमार न कुछ हुए, न हम करब कुछ। ठीक है? तू आज चलिहा हक जतावे, आज तक का तो एको दिन फोन नाही करू कि हाँ भैया कैसे है, कैसे खात पियत है, कैसे रहत है। अब आज आई यहाँ तू जानती हो ना कि अब आवत है, अब आपन रंग ढंग दिखाऊ अब तू, तोहार दिखावटी जितना बाय ना हमें कुल पता बाय, तो वनहिन का तू चूतिया बनाई सकत हो, हमें नहीं, ठीक है? भेज दिया खाइन के। सुबेरे 4 बजे के उठी हुई हम, सुबेरे से लइके अबहीं तक इहे टहलिन करी थेन, भगवान रमवा के मर्जी, हम काव कइ लिए बतावा। हम सोची थेन कि काव काव हम बनइ के उनका खवाई दी, इतना दिन के बाद आवत हैं। अरे ऐसा बुढ़िया जेका मिल जइहैं ना, वकै तरन तार होइ जाए भगवान। यही नरक यही देख ले मनई, ऊपर जाए के जरूरत ही ना पड़े। भैया, हम कुछ ज्यादा तो नाई बोल दिहन अपने पतैया का। खैर, देखी तो हैं कुल चीज बनाए बाय, लेकिन काव करी भैया, आदतिया से बड़ी मजबूर हैं हमहू। लेकिन मोटकी के ना हम जनवाउब कि हम जौन है बहुत दुखी होइ गए हैं इनसे, नहीं तो अब्बे फिर हमका जान जाए ना, रोज रोज फिर हमका फिर कोढ़े। अब मूड़े पे हाथ धइ के बैठे जरूरत नाहीं ना, ठीक है? जल्दी जल्दी बनाओ, ओका फोन करो मुसैया का कि कहाँ पहुँचा है। तू जाओ हियाँ से, जब हमें फोन करे के होई तो हम कइ लेबै, और नहीं तो तोहरे इतना खलबली मची बाई ना तो जाओ तुहिन कइ लियो, ठीक है? जब हम कुछ होबे न करी तो हम का करे फोन करी? आई मराई जाओ तू, समझू? करबू तो ना करबू तो का, हमार बेटवा आई ना घरे, उ जानत नहीं घर दुआरा भुलाई गए का तोरी मटकी की। देख लियो भैया बहिनी, इहे आय बुढ़िया के करतूत। अबहीं आज तक का एको दिन झूठई फोन नाय करिन कि हमारे बेटवा आटे। जाने काव काव बताई हम इनके तुमसे। कब लगबे नाय करिन कि हाँ इनहीं के बेटवा हुए, इनहीं के पैदा कीन हुए। अब आज जानत ही है ना कि कमाए धमाए के लौटत है, तो जौने जौन लावा हुए वो दे दिए। अब यही से चिंता फिकिर लगाए हैं। हम अब्बे आई है ना, कहे, "भैया खाना खाए लिया, अबहीं हमहू खाए नाय हैं, तोहरे राह निहारत रहेन है, तैयार जतई है।" अब पेल के बैठी रहथिन जबकि। खैर छोड़ा, ये बुढ़िया का कारबार है यार रोज के। लाओ भैया फोन कैली, हमरे सैया जी कहाँ पहुँचा है। हाँ, इतना खुश तो रहबे करे ने, लेकिन वह बुढ़िया ना आके पानी डाल दिए थे कुल चीज पे। अब बतावा, इतना हम ना अगर वो करते, मनतन महातन, तो का करे सुबह 4 बजे से हम जुटी हुई तो। घंटिया तो जात भाई, उठावत काहे ना है? हेलो, हेलो, अरे चिंटू के बप्पा, हम बोलत हई, चिंटू के माई। हाँ। अरे हाँ, हमार चिंटू के माई, बोल। अरे हम कहेन कहाँ पहुँचा है? अरे बस पहुँचाइन वाला है, ये जौन अपने लुटावन काका है, उनका कोल्हरवा जहाँ बाय, वही ओरिया पहुँचा है बस। हाँ, हाँ, जल्दी पहुँचित है। ठीक बा चिंटू के बप्पा, आओ जल्दी से। भैया बहिनी, हम तो शर्म के मारे एकदम लाल लाल होइ गए हैं आज। आज हमरे सैया जी आवत है, आज हम बहुत खुश हैं। देखा था, रसगुल्ला बनाए डालन, शाही पनीर बनाए हैं, पुलाव बनाए हैं, समोसा बनाए हैं। हमरे सैया जी का जौन जौन पसंद है ना, कुल चीज बनैले हैं। हाँ, खीर बनत बा हमरे पतीलिया में, देखा था। बानी हम नहाइले आज शैम्पू से, बानी हम नहाइले आज शैम्पू से, आवत रे सखी सैया टेम्पू से। बड़की अम्मा, हे बड़की अम्मा। हाँ? का रे दहिजरे पुतवा, कहाँ है इस्ते बताओ। अरे बड़की अम्मा, हम कहत रहेन कि जौन कलिया कहत रहे, लकड़िया कहत रहे ढोआवे का, चला हम ढोआई दी आजो, आज हमें टाइम बाय। नहीं, नहीं, बढ़िया जुगाड़ बनाए का आवा हो तू लल्लू। वही काल है तो हमार आधी जोन्हरी बटाई लिहू है। और कहिए से कहत रहेन हमार लकड़ी ढोआवे के बाय। नाई सुनी से, अब आज देखा। देखते तो करे राल चुए लाग। अब यही के जुगाड़ में ही हमरे मस्का लगावत बा भैया बहिनी। नहीं, नहीं, तू रहाई दिया। तू अगर लकड़ी न ढोबे त का हमार लकड़ी न ढोआई जी? काल हमहू और गुड़िया हमरे दोनों जनी मिल के लकड़ी धई ले हैं। तोहका सुनात नाई ना? चला जा लल्लू, नहीं तो जान लिहे कि हम तोका बहुत मार मारब अब्बे। अच्छा ठीक है बड़की अम्मा, लेकिन तू बस इहे एतना बताई दिया कि एतना ई जौन बनाए है आइटमवा, केहू आवत बाय का बड़की अम्मा, बताओ ना। हाँ आवत बाय, काहे बताई, का करबा तू जान के? अरे बड़की अम्मा, काहे एतना भड़कत यहाँ? बताई दिया बस हम चला जाब, तोसे मांगित थोड़ो है। तोरे बड़के बप्पा आवत हैं, पहुँचे वाला है। अब तू जा हियाँ से, ठीक है? बादी में आया। बड़के बप्पा, मतलब वहू से कमाए धमाए के खुआवत होइहैं लादे फांदे। चला बड़की अम्मा, अबहीं तो हम जाइत हैं, लेकिन यहीं छुपा रहबै। और जैसे ये बड़के बप्पा ना, वैसे उनके सामने आइ जाब। अब बताउब ना इनका। पूरे बड़की अम्मा, बड़के बप्पा आवत हैं। अरे वाह, तब तो बड़के बप्पा जो है खूब बढ़िया कमाए धमाए के आवत हैं लादे फांदे। अब लल्लू तू हियाँ चला जा सीधे, ठीक है? अब बकवास हियाँ करा ना, नहीं तो अब्बे हमार बुढ़िया आई ना, फिर से बरबर बरबर लगाई। जा भागा यहाँ से। ठीक है बड़की अम्मा, हम जाइत हैं। का जनी कवन आंगछ बा कि अगर हम कुछ नीक नेउर बनाउब, त ललुआ आए के टपक जात है, जैसे अंतर्जामी हुए। कुल चीजिया पता ना कैसे जान जात है। अच्छा तो भैया बहिनी जौन है अभी ई पार्ट जौन है बस यही तक का रही, और दूसरे के पार्ट में हमरे मुसई, हमरे सैया जी आए जइहैं तो उनसे भेंट मुलाकात करवाउब, और नहीं तो यहाँ जौन है वीडियो बहुत लंबी हुई जाए, यही से ई वीडियो बस हम यहीं अब खत्म करब, और दूसर का पार्ट भैया जरूर देखा, ठीक है? ठीक है, तब तक हम चलित है ना, तैयारी वारी कइ ली, आरती आरती जुहाई ली भैया, हमरे सैया जी इतना दिन बाद आवत है, आरती उतार लेबे। और जौन है अगला पार्ट जरूर देखे भैया, ठीक है? और जौन है हमरे चैनल पर अगर नवा हो तो सब्सक्राइब कर लिया। और भैया बिना लाइक के वीडियो तो जाया ना, ये का जाने रहा, हमार जान ले बहुत भारी कंप्लेन बा तोहरे सबसे कि तोहरे सब ना लाइक करा, ना कमेंट करा, ना सब्सक्राइब करा चैनल, बस देखे खो।